अरे भगवान हो, बाहरो करी, घरम करी, मतलब सब जगह हमहीं करी। देश के माई आई है ना, बस टांग फैलाई सोए, कौनो दिक्कत नहीं है। आपन आपन कम से कम कपड़वा उठाए के धई दे जाइए, तो भगवान इनका से पैर तोड़ तोड़ देंगे। कुल सब पर में मौत हो जाए, देश राय देखी तो चला जावा, मैं अपनी बिस्तर करी करी मतलब बात है, जा, दिमाग खराब कर दिया। ये काम तो छुए के ना करे कि कुल हम करें, मर जाए जहर खा के। यही बने रहो, पहले वैसे पहले दुनिया भर के हम ही कुल करत रहे। हम चुपचाप बैठे रहे, हम कुछ ना करब बस। एको काम न करबे अब। ये सब अपन करत ही, अपन खा जाए, अपन बनवत ही। मऊ चले जाब अपने नैहरे, बातें खत्म हो जाए। इनका से कितना करत रहा ना, कम में बुझान रहा। ए भौजी। बेला हम करत रही। भौजी, ए भौजी। कनवा बहिर नाई है, ठेठी ना डाले, सुनात है। खाली हऊ? नहीं, हम सोई है, देखा। नाई, पूछत रहे। हाँ, बोला। है ये तई मैगी बना देती हूँ, बड़ा भूख लगल, खाई ली। कुल सामान लेके आ लई, बना दे, अब हम तई घूम टहर के आवत, खाई ले, तब तक बनावत रहा। जा, मेहररुआ जा, लगे ना जा, जा, उन्हों लगे होई आवा, जा। नहीं, जा, घूम टहर के आवा, उनका, उन्हों घुमाए टहराए दी है, ओकरे बाद तू आया, बने घरे रहा, खाई ली है ये खरिए। नहीं। नौकर बसी है। नहीं, नहीं, तैसे न जनता नया है ना, ओके उतना ज्ञान ना हुई। नहीं। तू जितना हो, तो 6 महीने हो गए बा, अभी तो नया ही लाग बाटी ने, जा। भौजी तो आप बहुत मानी ले। हाँ, करेजा फाड़ के दे दे बजा। हाँ, आवत ही दंतना बगुन के। हाँ, जा, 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 एको दिन रंज लगे ना, तोहरे से के मान से तोहरे से के मुँहे में ठूस भाई। और एक जने हमारे बाटे, उनका देश दुनिया से परवाह ही नहीं। मेरा रखे नो करे, कौन सी करना है? बना दे, नहीं कहीं भौजाइये देखा, सुनत नाई ने अब। इन्हें पिरात है। हे भगवान, हम कहिया अपने नैहरे जाबे, कहिया हम ई घरे छुट्टी पाबे। इनकर से तो कामे करत करत हमार जीव रोग होइए बा। और जे आए हैं उनके कानो न जाए, कानो में आवाज हमार थोड़ी न जाता है, सोई है माई नहीं ते। नहीं कहा था, चली देख ले का होत का नहीं होत है। दीदी, काहे बरबरात हो? का बरबरात है छोटकी? हम तो गाना गावत है, तोरे सुनात रहे? हाँ, वो तो सुनात रहे, कुछ बरबरात हो। अच्छा, तबे उठ के चली आओ ने गाना गावे। हमरे जने देखू है। तोरे जने गए औरत पटावे। काहे दीदी ऐसन बोलत हो? हमें अपने आदमी खोसे ना आए, तोहरे आदमी को हम देखबे, बतियात हूँ। हमें बोला कर कि हमें आदमी जिन बोला कर। ढेर पिरात है ना तो चली जाई यहाँ से, जानू कि नहीं? अगर कुछ करवावे बा तो वो बोल दे। करे तो दे, तोहार जांगर खत्म हो जाता है। हमरे आदमी जिन बोला, इनहू जिन बोला, इनके आदमियों जिन बोला, सब जने हम ही बोला, हम अकेले ही हम आई है। दिमाग खराब करे हाथ के। जे जने बाटन एक से बढ़ के एक बाटन, सब जने इंग्लैंड से उतरा बाटन, केहू करे बदे जिन कहा, नहीं करिहाँ टेढ़ हो जाए। और हम यहाँ मरत रही, करत रही, कौनो दिक्कत नहीं है। गनवा सुनात हमार? हाँ, सुनात रहा गनवा वहाँ तक। हाँ, अब सुनात है, हमरे गनवा ही आवत है, तोर से काने में ना जाए। कौन गनवा गावत है? कौन गाना गावत है? ना समझ में चली जा उठ के, रहे दे, ये बराबरी बैठे हमरे। हथवा में जात ही बान्हा बाटे, इहो नाई खाते के लिए लहसुनवा ही न तोल दी, मत नहीं तोलत जा। दो चार दिन हम और आवे, चल देबे, बात ही खत्म। करा चाहे भाड़ में जान से कर मतलब। भाड़ में तो जाबे करब, भाड़ में हम ना तू जाबू। जौन दिन चली जाबे ना, जब दोनों बेला फूके के पड़े, तब तोहरे समझ में। और हमरे जने पता नहीं कहाँ है, उनका तो फुर्सत ही नहीं। हाँ, चली देख ली घरा का होत है, का करत है, का ना, कौनो दिक्कत नहीं है। ठीक है, हमहू जाब नहीं हो, हमहू दिक्कत ना हो। भाड़ में जा, हमरे जैसे कान बटबे नहीं कि हम इनका माई सुनबे नहीं कि ये काऊ कहीं काऊ नहीं बतियात है। के जाए भाड़ में भगवान। का रे पतोहिया? का बाबू? का करत हई? पियाज काटत है, देखात नहीं ने? अरे बुढ़ौती का शरीर हो, का देखाई, अखिया त जौन डाउन होइ गई बा हमार। डाउन होइ गई बा, बोलत के त का कहबे करी? का कहबू? पतोह हो, पतोहिया की ना रहू होते, कहे रहे मुर्गा लिया भी, का बनावत है त? मैगी बनावत है, देखात नहीं ने? ई मैगी फैगी का होला रे? ई कइले हम कइ दिन जिया बताओ? हम का जानी? अगर हम लेग पीस ना मिलल, हम कुल का लेग पीस ना खा सकही। हम मुर्गा का टांग चाहिए। हम जाए खरीदे, कह देता काहे नहीं? हाँ? ना कर दी भाई, ओके ना कर सकती। और मुँह छेद ना ने। छेद ना हो, हम सबके मुँह में छेद करा पक्का। अब बतावत यार बवाल होई, कहाँ घर था? हम ना जानी। ना तो हम तो वही मारब ना। मरा जाती जौन मरावत थी, लेकिन मैगी ना बने चाहिए। आज हमें लेग पीस चाहिए, हम जाते। सबका। मैगी ना, मैगा बनाओ भाई। अब न रहे मैगी और न बने मुर्गा। देखी सबके पेटे में कितना जात है। बनावत जाइए, हमसे कोनो मतलब नहीं है। अरे, अरे पानी उनी पिएबी? जहर न पीबा, पानी पीबा? तू जहर मत पियावा, पहले पानी पिया दे, पियास लगल हो। जाके ले पी ले। और कैसे बड़ा जो लता मंगेशकर का आवाज आवत रहल, बहुत बढ़िया गाना गावत हो। और का? सुनात रहा, वही सुने सुने चलाए हैं। तब का? पुकारी भरे। और कैसन है कुल का हो रे? उहे तहार छोटका भाईवा मैगी बनवावत है, "भौजी मैगी बनाई तो खाबई।" उनकर मेहरारू टांग पसार के सोई, हम मैगी बनाइयो खाइए। तू तो खुदे हउ गलबा करे हउ, तुहा तो खुदे बड़ा हउ, चढ़ बैठे के चाहिए, तू का जौन झूठे हाँ, चढ़ बैठी ताकि सब जने हमरे ऊपर चढ़ बैठे, हम अब कुछ करब बरब ना, हमसे कोनो मतलब नहीं। एक बात बताई, तोरे ऊपर अगर केहू चढ़ी तो मार हो जाई। मार हम है ना। ला, ला, तू मार, हम मार करी। अब ना हम केहू कुछ करब। एक एक अगर फेंक देऊ हऊ, हम ना बनबे। फट फूट जाई तब। अब हमसे का मतलब बाटे? हमार पैसा ना बाटे, हमें नहीं। के लिए एक दे सो के? तोहार छोटका भाई, हाँ? हमें नहीं घेरे जाए। अब तो तोरे मुँह में तो छेद हइये ना हो, तू जौन बोलू ना सकलू कुछ। नहीं, हमरे मुँह में छेद, हमरे मुँह में तो कुल छेद ही ठूसा बाटे ना। हम का करबे देखो। हम्मा मत कर कदा, जल्दू। हम्मा का कर कदा? तोहरे भरोसे आई है ना, तोहरे भरोसे आई बाटी। तोहे देखे चाहे ओसी करवाओ, ओसी वो 6 महीने से आई बाटी, टांग पसार के बस होत बाटी। तई रुका, आज हम गलबा मचावत ही, दिमाग खराब कर। हमें पता बाटे, भाई, कुछ अगर फैले हुए है, पनिया पिएबू कि ना? पानी आनी हम तू कुछ न पियो भाई। अब हो या फैसला, हम या तो भेजे नहीं रे। बतावा, हमार मेहरारू ससुरी हमही के पानी नहीं पूछत बा। न पूछब, न पूछब, केहू कुछ न पूछबै हम। और तोहरे बुढ़ऊ के मुर्गा टांग चाहे, मुर्गा खाइए, मुर्गा खाइए, अगर मुर्गा न मिले तो सबका टांग खाई नहीं है। अरे मोरी मैया, मुर्गा न मिली तो सबका टांग? हाँ। उ तो मुर्गा का टांग जौन पर्चा लन बा, वही कदम कलिमवा के से लेके आवल है। हम कुछ ना जानते, हम कुछ नहीं करबे। ना कह देवे के जाए के ले ले। हाँ, हम कहबे नहीं करबे, चाहे जो। ए भैया, कैसन भौजी झगड़ा बड़ा चलत है ये? बिरहा होता है, अच्छा। तो सुन रही है। हाँ। बिरहा होता है। अच्छा बतावा, इतना प्यार से हम लेके आले, मैगी ना बनाऊ का बहन? तो मेरा रुके घर मोलिया बटे, उसी नहीं कह पावत रहा, इना देखा बाहरे करे, अंदर करे, चारों ओर से करी, हमसे ना कराए, हम ना करबे। अरे भौजी, तै समझेबी, हम समझाए, तू जानत दहेज। देखा आयुष, हम तुम्हें एक बात बता देते ही, तू राजू खाली पाए है मेहरारू के, खाली जौन है लियाई के अपने सजाए बजाए के रखे रहला, ताकत रहला, मत हमार नाखून खराब होई, हमार पैर खराब होई, ठंडी में हम ठिठुरी, एकर बतावा, हमार मेहरारू कोमल जैसन एके पाए मारत पूरा कचरा कहनावत है मर्दवा नहीं ते, हैं? बुलाओ अपने मेहरारू को, बुलाओ। मेहरारू कैसे बुलाई? पहले दहेजवा ले लू, थोड़ा थोड़ा बांध। नहीं, हमरे घर में धरा दहेजवा के ले, बताओ, बाऊ ले कि हमने ले? एक ही रूम का दीवार बाटे, वही गैस बाटे, वही कुल सर सामान बाटे। तू तो अपना दो रूम ले बाटे। बुलाओ अपने मेहरारू के, बुलाओ अपन दहेज रूम ले है, दहेजवा ले दोनों जने, हम कल हम ते कतल ना कर। है, देखत हां, हम ये बनवाई है, खाने में रोल गोल कुल, मतलब हमारी बनवाई पहले बनी, वो तो देश माई हुई बाटी नो, सोमाई बस उनसी कोनो मतलब देखा, ए भैया, ए आयुष, अपने मेहररुआ के समझा लेता है, नहीं तो बता देती, नहीं तो यही महाभारत होई। और दिमाग हमार देखा हरदम खराब ना होला। बेचारी जब देखा तब प्याज काटी, लहसुन काटी, पानी भरी, पता नहीं का का। हाँ, मेहररुआ के हम बुलावा, बुलावा, बुलावा। ए, यहाँ आवा हो, यहाँ आवा। बतावा, इतना भाव चढ़ा इनका पारे पर। का भाई? देखा अब का कर दी, सुना। तू काम करबू कि ना करबू? अब तू ही बतिया। हमसे बार बार बैठा, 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 पंचायत होता है। अब बुढ़ऊ बुलाओ, बुढ़ऊ बुलाओ, हम नहीं। बार बार हमसे कहले दहेज दे, हम काहे करी? बुढ़ऊ बुलाओ। रुका, हम बाबू, बाबू है हो। बाबू है हो। ए बाबू। अरे, अइबे कान में पियाल लाल मतवा, यहाँ महाभारत घर में फिर तू घुमा थमन मार। हाँ? अरे, तूने का चिल्लाट फंदे है रे? करे? का चिल्लाट फंदे है? तारे हम पूरा दुआर बटोरा करे, बताओ। ए बाबू, देखो, काम करा, बैठा पहले घरे पंचायत दुआर सब सीधी एक बार। हाँ। कौन पंचायत? का भले? तोहार छोटकी दुमे पतोह बाटे, एको काम नहीं करते। हम कुल काम करी थे, माजब, धोब, झाड़ू, बर्तन कुल करी थे। ओका समझावा, उहू कुछ करे थे। 6 महीने होई के बियाह है के। हाँ? तोही खाली कुल किचाई करवाओ थे घर में, महाभारत मातवा नहीं थे। हम का करवाई रे? हम तो कुल का शादी करवाई पता था। अरे देखता न सौरो मुंह में ढाके बाटीन। का रे? देखा तरफ नहीं आवत। देखा या भसुर यही सामने बैठा लो। का रे, का दिखावल है? अरे कबारे पे चढ़ाई के ही रखे बा। हमार बतिया सुना। का? हम ना गले देखे। तू एन गलत समझा, दहेजवा तो ले ले है। नहीं, इनसे पूछा, हम मत कहा, बाकी। तो के यही मारा कहत रहे, एक सारे शादी मत करा, के रड़ुआ मारा दे तारे के। लेकिन सीता शादी करवा, करवा। देखा बाबू, तू ना जवन मनई यहाँ देखा मुँह जिन खोलवावा, तू दुई मुँह सांप अहा। ले के दही थलोर लिया, ओकरे बाद कुल हमरे कपारे ठूस दिया, तही कर। मतलब हम नौकर लागे, हम करब ना, तन्नी से काम करे। का तन्नी से काम कर दिया, बुरा बोला जी, नहीं जाना, बहुत बुरा हो जाए, जाना कि नहीं? ताव से बोला, तन मारब गंगा तो बचा नहीं ना। एकदम सही कहा तू। ये देखा, हमारे सही नहीं, देखा? ए बुढ़ो, अब तू ही रहा, यही फूका, यही बनवा, हम तो चले अपने नैहरे, ठीक? नैहरे? अरे, तारे अरे, ए, रुका, अरे, मोरी मैया, अरे, कहाँ जा? करे, ते तारे दोनों काहे काम ना करवाते? हमार बता, बड़की पतोह भाग गई, करे? हाँ? हमार बतिया सुनबे? का हो रे? तोहसे न जाई कहे। अब हम मुर्गा कहे कौन मना किया था तो तोहसे न जाई कहे, ई तोहसे न जाई, हम ही कही दहेजवा तू ले लेके सुनत ही हम। तके दहेज के पड़े ना रे? दहेजवा तू ले रहा, हम ले रहे। कौन ले रहा ले? चला आवा, तुम्हारी तो भाग गई। अब का करी बताओ? जाए समझाओ, कम जा, हमरे बस का ना, अपन समझा जाए, दहेज लेकिन हम चिल्ला सकते नहीं। कहाँ भागा था हम अकेले छोड़ के रे? अरे हमारी माई, का बताई बा? ई बेटवा पतोह के चक्कर में बुढ़वा जान, अरे दिमाग खराब इन्होंने कह देता, माँ का करी?